हमें तो खाली एक चीज से मतलब है भैया, बढ़िया बढ़िया खाना चाही और रात में मेहरारू लगे सोवे के चाही, बाकी चाहे जवन काम करवाओ, दिक्कत ना है। लगा भैया, लगा। हे, हम जाइत हन अपने नैहरे। नैहरे ई का? बप्पा हमार मुहान, हमें बलाइन ही। तार बप्पा खाली तुहीं मुहान है, तुहीं बलाइन ही? अरे तू जाओ तो थोड़ी तोका भगाई दी। हाँ तो हमहू चलबे ना। हाँ तो चलो। रुक जा, बाल दी, चलो घर में, जब तक कपड़ा वपड़ा रखो। कपड़ा वपड़ा ना रखब। हाँ। वैसे दिना भर में घूम के चला आवे के है। तब ठीक है, चलो यह बाल दी तब आए। हाँ ठीक। काटो भैया। तू घरे रहो ना कटोरी? हाँ, घरे रहबे करब, कहाँ जाब, भैंस गोरू के देखे भैया, हम चला जाब। हाँ, तो वही चीज है, ठीक है, हम बाले दी थे, ओकरे बाद में खवा भरे के रहे, लौट आए, तब फिर देखा जाए यहाँ। ठीक, ठीक। और जैसे अगर लेटो होइ गवा, तो कोई के आरी बगली से बुलाए लियो, ठीक है, बुलवा लियो। ठीक। ठीक। रहा दो बस। कहाँ गए हो? होइ गवा कमवा? हाँ, बाल गवा। अब चलो। हाँ, ठीक, चलो। आओ। पता नहीं कौन मेर बांध दिए थे कि ढिलवाई लिए थे। ए मुदीर। का हो बप्पा? अरे भैया, बिटिया आवत रही, तनी बजारे चला जाते हो, साग सब्जी ले आवते हो। तो दियरे में बनावे के तो हम ही अपने बनाई लेब, का भई, आवत ही तो खाई ली बनाई। बौरहा न भयो, मने ऊ आई और तू बनैबो तब ऊ खाई? ऊ बनोही न दी बाबू, तू जनते हो तो है नहीं। हाँ, वो तो सही कहत हो। हाँ, तब चला जाओ और सवेरे चला आयो भैया, देर न किहो, क्योंकि पता नहीं कैसे खाए पिए होए कि ना होए भाई, उपासे होए। हाँ, तो जाइत हम जल्दी अइबे। हाँ, तो ठीक है, जा। रही ज्यादा दिन तक? रही तो नाई, आवत ही राते बिहान खातिर, लेकिन रोक लेबे कि 2-4-10 दिन बिटिया बनाए खवाए दे तब जा। तब वो हमार आराम हो जाए यार, रही तो। वही तो यार, 2-4 दिन रही। ठीक है, तब जाइत है। इतना दिन होइ गए हुआँ रहत रहत, तो 2-4-10 दिन अपने खिया रही तो का होइ जाई? ठीक है, ठीक है, हम जाइत है, लेके आइत है। हाँ, ठीक है, जाओ। आओ, आओ, आई गई बिटिया? हाँ, बप्पा नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बड़ा देर कइ दिहो। पाए लगी। खुश रहो भैया, खुश रहो। चलो घर में तब। चलो बैठो, आओ तो। तो बिटिया, और तोर तबीयत ठीक रहत है? हाँ, ठीक रहत है बप्पा। अच्छा, और गाँव वाँव सब ठीक ठाक है? हाँ। ले आएन बप्पा सब्जिया। नमस्ते भैया। नमस्ते। कब आई? तबही ना आएन। हाँ, और कहाँ गए जीजा? कहूँ गए हैं। गए कहूँ? सब्जिया ले आएन बप्पा, जाई खाना बनाए धरी हमार। रहा दो, लाओ हम बनाए ली थन। अरे तू बप्पा से बतुआ, तू और रहा दो, हम जाइत है बनाई थे। लाओ दो सब्जी, हम बना लेबे। ठीक है, जाओ। कहन रहा तू से मने ओकरे होते हुए तुहें खाना बनावे के पड़ी। अब आराम होइ जाए। अरे 2-4 दिन तो, हाँ। सही। तो जाए दे बप्पा का बताए दी कहाँ कहाँ सामानवा कुल रखा है, मसाला वसाला, नहीं कैसे बनाई? नहीं, नहीं तो भैया बताए दो, अब दूसरे के घरा उठावा, वो कहाँ जान पाई? तो वो है, हम जाए थे बताए दी, हाँ? ठीक है, जाओ, जाओ। बाबा नमस्ते। पाए लगी बाबा। खुश रहा भैया, बड़ा ही शायद चेहरवा झलकत है, का है हो? अब तो तहार चानी लाग गए। ये का रे? अरे बुआ आइन ही ना, यही से। अब्बा एक ही एक जन के नानी महतारी धौंजे शुरू कर दिया, बस मनई बन जाबो। हरामी सारे नहीं के, खाली बुआ देखानी, फूफा नहीं देखाने तोरन का? तो बुआ का है, देखाते नहीं, खाली बुआ नजर आई नहीं। हरामी सारे नहीं के, लेके चला जाओ फूफा का अपने घर छोड़ दियो। अच्छा छोड़ो बाबा, मजाक करे रहे। हाँ, बहुत मजाक करत रहे हो। अच्छा ये बताओ कहाँ है फूफा? हम तोरे फूफा गाड़ी पीछे घूमी थे, चला जाओ हेरो देखो। आओ चली हो महीन के देखी तो। चलो हेर लीन जाते हैं। बहल्ला सारे पता नहीं कहाँ सूंघत सूंघत चल दे हैं हो। मौसम तो बहुत ठीक ठाक है भैया, ऐसा ही। फूफा नमस्ते। नमस्ते, नमस्ते। नमस्ते फूफा। नमस्ते, का हाल है महीन के? बढ़िया है। तू तो एकदम ईद के चांद होइ गयो रहा। ये का है हो? देखाई नहीं पड़ रहे हो इतना दिन से। टाइम ना मिल पावत है ना। अच्छा। तब आए हो, रहबो आबो? रहब ना हो बुआ तोहरे, अगर रुके हैं तो देखा जाई भाई, ना तो सथवे निकल लेबे। अरे मनाए लियो, कह दो रुक जाओ, 2-4 दिन घूम ले तब जाई भाई। अरे यार, हमें मनावे लायक है? हाँ। अब वो उनके घर वाले रोके, बप्पा उनके रोके, उनके भाई रोके, तो उनके मन कहे तो रुक जाए, तो हम रुक जाबे। अरे रुक जाते तो चला जा संध्या जुने बाजार उजार घूमा जात। लावा जात, मुर्गा उर्गा बनावा जात बढ़िया। अरे ऊ तो बतिया तोहार सही है भाई, लेकिन अब तोहरे बुआ के ऊपर कुल है, अगर वह रुकिहैं तो हमहू रुक जाबे। अच्छा बुआ से एक बाजी कहे हुई, कह दो 2-4 दिन रुको तो मजा आई यार। हमरे कहत नाहीं ठिकात है, उनके बप्पा के गर्ज होई तो अपने कहिहैं भाई। अच्छा ठीक है। तो कैसे पता पाए हो कि हम आए? अरे गवा गरा घरा तो बाबा बताएन कि कहूँ घूमत होइहैं, तो कहा कि चलो हेर लीन जाए। अच्छा चलो ठीक है, कौनो दिक्कत ना है हो। अच्छा तो हमरे चली थे ना, सझवा के बजरिया याद रखियो चले क है। अब भैया अगर रुकब तब तो चलबे, और ना रुकब तो कौनो बाते ना है। अच्छा तो ठीक है। ठीक है, ठीक है। चलो चलो, हमहू चली देखी भाई, अगर चले कहें तो ले चली घरे। बहुत नीक मौका पर बिटिया आई गई, पालक तैयार है, कहि दी बिटिया खोंट ले और सवेरे पकौड़ी छान। का भा बप्पा? कुछ नहीं, कहत रहन कि भैया बिटिया मतलब सवेरे पकौड़ी बनाई डारी पालक के। तो का भा, हमही काट डारी, ले जाई धई दी, बनाई दियो। नाहीं, वो अपने हिसाब से बढ़िया बढ़िया छांट ली। हाँ। वही पकौड़ी बनी तब सभे खावा जाई। ठीक है, ठीक है। और कहो मुदी। का भा? ई बताओ, ई कई दिन होइ गए का काटे के रहा हो? अरे, होइ गए 3-4 दिन। तो का कहिया भैया हटैबो ऐसी से न बताओ, दूसर घर वादे गिर गबो, फाट परी कि नाहीं, ओमन कुछ लगैबो कि नाहीं लगैबो हो? ठीक है बप्पा, चिल्लाओ ना, टार दी थे हिला के। हाँ, तो टार दो। ठीक है, हम टार दी थे, जाओ तू घरे। हाँ, जाई थे। कचड़ा वाला काम करेंगे मन नाहीं कहत है। कहो मुदीर। का भाई? ये ऐसे कई दिन चली? का कई दिन चली? ये आलू गोभी कितना दिन खावा जाई? अरे यार, घरे बहिनिया हमार आई, जानत हो। तो यार भेज दियो का? खत्म। यार अपने घर से अपने बहन का हम भगाई दिया यार, कहीं तू जाओ। हम ही नाहीं कही थे भैया भगाई दियो, लेकिन कौनो मेर के भेज देते हो। जानत हो कई दिन होइ गवा है, खाए के नाहीं मिला है। हाँ, वो तो सही कहत हो यार। ना एको पैक पिए के मिला है। अच्छा, इतना तोहरे अमल जोते हैं, तो तू जा हमरे बहिनी से कह दो कि जाओ, चली जाओ। हम यार जाई चार गारी सुनी? तो हम चार गारी सुनी, बप्पा हमार हम्मे गरियावे लगिहैं। कौनो मेर जुगाड़ लगाओ यार। जुगाड़ लगाओ, अब देखी थे कहा रहन कि काल परसों जइहें, अगर चला जइहें तब फिर व्यवस्था करी थे। हाँ, भेज दियो, बोटी रोटी खाए खाए, जानो, तरस गए ना है ओका खरती। ठीक है, तू जाओ, थोड़ा काम बचा है, बाद में मिलबा। हाँ, ठीक है भैया। ठीक। चिनिया चाय पत्तिया यह दे मेरा खास। ई बप्पा बहिरा लेटत है। बप्पा! बप्पा! का होई गए? गोहरावत रहेन तोहें। नाहीं सुन पाएन बच्चा, काहे, कोनो काम रहा? वही चाह पिए खातिर। अरे अच्छा, बनाइ लियो तब ले आओ, यहीं पी लेबे। ठीक। और एक बात और है। का? पिछरो खेतवा में यहाँ पालक लाग है नीक नीक, तो ओका काट डारियो। और लाग पकौड़ी छान लिहो, तनी भर खाए लीन जाई सभे। ठीक है। हाँ, तो ठीक है। अब देखो, एक बात और है। का? 4-6 दिन अबही तुहें और नाहीं जाए के है। ठीक है, ना जाब और का। हाँ, बनाए खवाए दियो बेटा, पता नहीं रही कि ना रही, का पता। हाँ, ठीक है। ठीक है, तब जाओ देखो, चाय पानी अपन होइगा होई तो ले आओ, पी ली। ठीक। बहुत धुआं लागत है। का हो, तोहार चाय वाय बनी? इतना टाइम होइ गवा, अबहीं तक मुँह पर कुकुर नाहीं मूती थी। सौखियान है, चलो मुताई दी। नैहरे में तो बदतमीजी करबो। चाय पी लियो, चला जाओ घरे। घरे चला जाए? हाँ। काहे, तू ना चलबो? हम ना जाबे, अबे 10-15 दिन रहबे। तो हम कोई मुड़े भारू हन, हमहू ना जाबे ना। भारू ना है, लेकिन चला जाओ। ना, तू चलबो तब्बे जाबे ना। का तोहरे चिन्ह पहचान है गाँव में? हमार ना चिन्ह पहचान है, घूमब टहरब हमहू रहबे। और चला जाबो तो कुछ हो जाई? तू का इतना कौन भारी परत है? अपने कहा तू चला जाओ, चला जाओ, तोहर बप्पा तो ना कहत है ना, उनके मुड़े में ना भारू। बप्पा कहे तो चला जाबो? हाँ, बिल्कुल चला जाओ। सही में चला जाबो? हाँ। ठीक है, तब जाओ। हाँ, तो अबहीं जाइत है ना, चाय बना के लाओ। हाँ, ठीक, लेके आई थे। का करे लाग, अबहीं चाहवा ना लेके आई दादा। बप्पा हो। का होई गे भैया? अब हमरे सबर के बांध टूटा जात है, जानो? ई का मतलब? जीजा ही आज बसा है, जइहे ना का? अरे यार, तो बताओ, कौन मेर के भगाई दी भैया? अच्छा लागत है अपने मुँह से कहा कि भैया जाओ? अच्छा लागत है? एक महीना से देखी थे, ही आज दता है, ई नाय कहते, अपने मुँह से नाय कहते कि लाओ जाई, झूठो नाय कहते। तब भैया नाय कहते तो बताओ का करी यार, अब कि तो बिटिया के भगाई दी, कि तो नहीं भगाई दी। का करी, यही नेवासा दे दियो, यही रहा, हम चला जाई कहूँ। गरमाओ ना, तू कहा का चाहतो, मतलब उन्हें हटाई? हाँ, तब आओ, हियाँ हम जौन अय्यासी उड़ाव रहन, अपना बनावत खा रहन, कुछ मजे नहीं आवत है। अच्छा भैया, परेशान ना हो। फिर से अय्यासी किहो। फिर से अय्यासी। अब दिमाग लगावे दियो, तू सुबेरे सुबेरे चला जावा करो कामे पे यहाँ या घूमे टहरे। यह बात, ई सही बात कहो। जब तू रहबे न करबो तब उन्हीं से क्या काम रही कि भैया तनी एका कइ ले, भैया तनी ओका कइ ले, बस। अरे, कटाई के हम रतिया 3 बजे का आए रहो, ठीक है? हियर ना पइबो तू ही तो वही का जानो। और अगर काम ना भय रही को दोपहरा भर में, सजा भर में ना, तो हम काल ओकरे दूसरे दिन जानो, हम वन्हे भगाई अपने जबान के। अरे हाँ, तो तू कह सकत हो, लेकिन हम नाहीं कह सकित भैया। नाहीं कह सकत हो, तू तो डराते हो, हम ना कह दिन तो कहो, चाहे बेइज्जती हो, चाहे जो। ठीक है, जा, जा। आई गयो। का भैया, चाय पानी पियो? अबहीं नाहीं, कहन लावत ही। अच्छा, अच्छा, तो पी लियो चाय पानी। लियो, उठाओ। लाओ, लाओ। हम ई कहत रहन हाँ। कि घरा भैंसिया से केकरे जिम्मा छोड़ आए हो भैया? भैवा है ना बप्पा घरा। अच्छा, अच्छा, उठाओ नमकीनिया, उठाओ बाबू। ए भैया, तो कहत रहन ना। हाँ। और 2-4 दिन रुको भाई, जायो ना, ठीक है? हाँ, दिक्कत ना है बप्पा ना, जब वो जे है तब उनके सथवे जाब। नाही, कौनो दिक्कत ना है, और रहो महीना खान, ओसन नाई दिक्कत है। वो मुदिरवा कहूँ चला गवा है सुबेरवे ना। हाँ। तो तनी हो भैंसी उसे देख लेतो बाबू, जैसे कोयर पानी अपन कई दिन की हो टाइम से ना। देखो, हमरे तो बस के बात है ही नहीं। तुहूँ बप्पा छोट भरे के बात कह दिहो, ये सब कौनो कहे वाली बात हुए? नहीं तो भाई देखो, जैसे हम कहेन बुरा ना मानो तो भाई कह दियो, नहीं कौनो मेर तो हम करबे करब। बेइज्जती करत हो कहूँ ना कहूँ, बेइज्जती करत हो हमार, ठीक है? वो महान कौनो बड़ी बात ना है, तोहार भैंस तो जान लियो हमार भैंस। हाँ तो ठीक है, का कह लियो, चाय पानी पी लियो और चला जाओ, देख लियो, हाँ? ठीक है, कौनो दिक्कत ना है बप्पा। ठीक। लाओ भैया, चलाए दी फट दे। लियो, खाओ, खाओ, जब तक हमन दिक्कत ना लियो, खाओ, खाओ। हाँ, अब ऊपर चढ़ियाइबो। अनचित मानत ही, देखो, पहला दिन चलाई। अब जब तक रहब, हम ही चलाई खवाई, परेशान ना हो, बुढ़ऊ का तनको दिक्कत ना देब। खाओ, खाओ, दबाए खाओ। अब ऊपर चढ़ियाइबो, कचुआए ही हो। पानी डाल दी लायक तनी भर। डाल दी भैया, खाए लिए। जानवर खुश, हमहू खुश। लियो, पनियो लियो, लियो। लियो, तुहू लियो, लियो। खाओ, खाओ, कचवाओ ना, खाओ। गोड़ डारब, जमन मर्जी जमन बैठाओ, दिक्कत ना है हमसे। चाहे भैंस चलवाओ, चाहे खेत गोड़वाओ, फलाने कौनो दिक्कत ना आई परत है, ठीक है? हमें तो खाली एक चीज से मतलब है भैया, बढ़िया बढ़िया खाना चाही और रात में मेहरारू लगे सोवे के चाही, बाकी चाहे जवन काम करवाओ, दिक्कत ना है। वाह रे वाह, बढ़िया फरो हबो। अरे रसगुल्ला के फेल करत है सढ़ुआइनिन के गाल हमरे ससुरारी में। अरे रसगुल्ला के फेल करत है सढ़ुआइनिन के गाल हमरे ससुरारी में। भैया। हाँ बप्पा। लागत है अब्बे आयो रहा का? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, हम तो सोचन रहा कि लागत है कि एक बिस्सा गोड़ भयो होई, लेकिन बहुत देर में आयो लागत है। नाही, आवत रहे तो रस्तवा में यहाँ वो चार्जरवा वार्जरवा मिल गया रहा। अच्छा, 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 ये सारे बहल्ला तो है, तो सबका बहल्ले समझत है ना? हाँ। तो कवन गाना गावत रहे हो? कुछ ना, वैसे मन में आवत तो गुनगुनाए दिहन। अरे हमहू सुनाओ मर्दे, हमने हमसे कोनो छुपा है? गावत यह रहन बप्पा ना कि भाई बाप से बढ़ के हमरे ससुरारी में बुढ़ऊ और सार हमरा ससुरारी में। वाह भाई वाह, बड़ा नीक यार, दिल खुश होइ गए। अच्छा बच्चा ना, इतना पूरा गोड़ लिहो और खानो ना बनवाए दी था, खाई लिहो आई के। ओकरे बाद में हम मुदिरवा नहीं देखात, पता नहीं कहाँ है कलिहे से हो। ऊ ओके दोस्तवा का नाम है हंटर? हाँ, हाँ। वही सथवा कहूँ जात रहे देखे ना। अच्छा, अच्छा, कौनो काम से गा होई, चलो जाए दियो। तब गोड़ लिहो तब आयो घरा तब बताई भी, तनी भर चिन्नी मुन्नी काम आओ परा है। कौनो दिक्कत ना है बप्पा, घर हमार जान लियो तो कौन दिक्कत है? घर तो तोहार होबे करे भैया, घर तो होबे करे। चलो गोड़ लियो तब आओ घरा। ठीक है, ठीक, चलो। चाहे चिन्नी मुन्नी खुआ, और चाहे ढेर काम होए। कहो सुनिस ना बुढ़वा हमार, ना अब्बे कहत आए हो, यहाँ छिनरई करत हो, चूतिया बनाए ले गया। बहुत बदतमीज दामाद मिल गए है भैया, एक महीना से बताओ यहीं टिका है, कौन मेर खाब खर्चा हम चलाई तो का हमहीं जानी। बाबा नमस्ते। नमस्ते भैया चार्जर, का हाल है हो? ठीक है बाबा हाल चाल। ई मुदिरवा घरा नाहीं है? काहे बाबू, कोनो काम रहा? फूफा का हम देखे न खेतवा में गोड़त रहे। नाहीं जान पायो, बहुत हरामी है हो। मने बताओ, कई दिन के पौनही होत है बाबू? अरे अब एक दिन, दुइ दिन, बस। बस, महीना भर हुअन जात है तो तुहें बैठाए खवाइब हो? हाँ, ये तो बतिया तहार सही है बाबा। भाई, कुछ काम काज करो जब खात हो फ्री के तब। हाँ। और कुछ बताओ भैया। और सब ठीक है बाबा, जात रहेन त हम केन देखेन त हम केन लाओ बाबा से बताई दी। नाहीं, बतावे ना, हमहीं भेजन है, पूरे गाँव नाक काटे लिए थे हो कि बताओ कौन मेर तोहार नात बात है कि एक एक महीना टिकत है आई के। अच्छा, तो हम चली थे बाबा। ठीक भैया, चलो, लेकिन कहूँ कहो ना हो। ठीक है, ठीक। गोड़ के भैया खेत, चली फिर से खाई पी। हाँ, बप्पा कहीं चला। बप्पा! का हो? का करे तू चलावे लागे, हम आवत रहे तब। अरे तो भैया, अब कुल तुहीं करबो। का? अरे, ये सब कुल करे वाली कौनो बात होए? आय? जब भैंसे तो चलावे के रहत है, हम आवत रहे ना, चलाए दी। अच्छा, तो परेशान ना हो बाबू, चलाए देहन तो हमार कोनो हमार जात नाहीं घट गा। ऐसन है बाबू ना, हाँ। जौन चिन्नी मुन्नी कमवा बतायन रहा, तो वह भैंसिया के पिछड़िया तनी गोबर परा है। अच्छा। वका तनी काछ लियो वैसे, और यह जब यहीं बांधे परी, यहीं परा है, तो हटाए के बहाए दियो बाबू, घरिया पहिया। कौनो दिक्कत ना है, बहाए दे बप्पा ना। ठीक है, तो बहाए दियो, कवन ओम्हन दिक्कत है भाई? अरे, घर के काम हो, कौन दिक्कत है बप्पा? सही है, तब हम चलित हैं। हाँ, हाँ, बिल्कुल भाई, घर के काम मा कौन दिक्कत है? गोबर बहुआओ, चाहे जौन करवाओ, सब करेंगे हम। बहाए दी, गोबरे पहले बहाए दी, ओकरे बाद देखा जाए और काम। काम से कहूँ बाबूलाल पीछे हटत है, काम के लिए दिक्कत ना है बाबूलाल साहब। अब्बे फटाफट किहा लियत हैं। हाँ, गोबर बहान जैसे आफत। आराम से खाए घूमित है तो कौनो दिक्कत है? तनी भर काम है कैलिए फिर घूमब आराम से। एक महीना से ऐस काटित है तो तनी भर कामे करे परी तो कौन दिक्कत है? अभी तो एक महीना और बिताना है, मजा आएगा। अब सढ़ुआइन लोग अइहैं गाँव में, यहाँ तब ज्यादा मजा आई। कौनो मिलतो नाही दादा कि आई हो घूमे टहरे तो तनी भर चकल्लस होए। महीन के? हाँ चाचा भैया। एक ठो बात नहीं जान पाए हो? का भाई? बाबा तो यार फूफा का एकदम नौकर बनाए है। नौकर बनाए है? तब कवा देखो गोबरो लेकर आवत है, कंडा पात है। हाँ यार, आओ चलो मजा लीन जाए तो। चलो। फूफा? का हो चार्जर? अब यही कुल बाकी रहा। का होइ गो? अब तू कंडो पथबो? अरे मर्दे, घर का काम है, कवन दिक्कत है यार? हाँ, तब घर के काम है तो चौको बर्तनवा करत होबो। कल्हिया यार गोड़त रहे खेत। यार देखो, काहे मतलब हमरे ही है चार्जर। हाँ। कितना दिन हो गया मैं आया यार, एक महीना तो हो गया ना। हाँ, और ज्यादा ही तुम्हें हुअन जाते। तो हम बैठे बैठे कचाए गए ना यार, तो हमार मन कहत है, जैसे काम काजी आदमी के मन नाय लागत भाई। अभी ना बताओ, हम जानी थे, बाबा कहा रहे हमसे ना कि उन्हें फ्री में नाय खवाई थे, ओकर बदला काम लियब, तो भाई तुझसे कमवा लियत रहे। चढ़ाओ ना यार, हम जानी थे भैया, ठीक है, ये सब बात ना बताओ। कहा ही दे यार, इन्ने घरा चौको बर्तनवा करत हुई, लेकिन बतावा नहीं चाहते। हमें लगत है खनवो बनावत हुई है यार। हाँ, लेकिन बतावा का नहीं। कुछ बतवात हो? नहीं, कुछ ना। हाँ, तो देखियो, कुछ उल्टा सीधा और कोई कहो ना। कहे के मतलब हमरे ये है कि देखो भाई, हम सत्यार बैठा रहिथे तो हमार मन नहीं लागत। अपने घरे रहन, चुटुर पुटुर हमेशा कमोय करत रहन, तो हियाँ कम से कम यार खून बाढ़ी हमार, दौरी थोड़ा खून। ई कहो, कमवा न करब तो खाए न पइबा, सत्यार ना बताओ, हमरे चली थे फूफा, चलो हम इनके। चलो। अजीब हाल है यार, कोई बेइज्जती करत है। करो बेइज्जती, कोई दिक्कत नहीं है, बाबूलाल को कोई फर्क नहीं पड़ता है। अपनी बीवी जिंदाबाद, बनाती है, मैं खाता हूँ, आराम से साथ में सोता हूँ। अभी एक महीना और कटेगा ऐसे, जलो तुम लोग, जलो। बप्पा बहरवा बैठो, का भग गए? के गवा? जीजा और की? अरे यार, कुल करम कई के हार गयन हो, गोबर बहुआयन, भैंस चलवायन, खेत गोड़वायन, अब बताओ का करी, नाई जाए नाव लेत है भैया, अब हम नाई जाए, हम हार गए, अब तू जानो तोहर काम जाने, जस भेज पाओ बस भेजो भैया। ना, तू का चाहत हो, बनवास चला जाई? हम कहते सारे बनवास चला जा। कई दिन भर हम कहि के गए ना, महीना 2 महीना होइ गए, उन्हें शर्म नाई लागत है कि यहीं बैठ के ससुराल में खाइत है। अब ज्यादा ना बोलो, कह देन कि तोहरे ऊपर हम ढाई थे भैया, जाओ जस कइ पाओ बस भेजो। हाँ, तो हम का तुमसे कह के गए ना कि हम मुँह कह देब ना, यही लागे जाई थे, अब देखो सार का बताई। हाँ, कह दियो, कह दियो, देखा जाए। अबहीं ना आए खाए भाई हो, और चलाए दी भैंसियन कहिया। ई का हो? चुल्लू भर पानी हो, यही में डूब मरो। ई का हो? ई का हो? हाँ। तहार दिमाग खराब है। मने महीना 1.5 महीना होइ गया, तोहरे शर्म नाहीं लागत, घर दुआर ना है का कि बेच के आए यहाँ बस है? का कहा चाहत हो यार? का कहा चाहित है, तोहरे शर्म ना लागत, घरे जाओ। के घरे जाए? अपने घरे तू, और के जाए? अबहीं हम एक महीने से पहले यहाँ डोले वाले ना आए हैं। हम मने तू चाहत हो कि बनवास जाए बढ़ जाए, हमार शादी ब्याह ना हुए का? अरे यार, घर के सब काम काज हम कर ली थे, तो घूमत हो तो घूमो, कौन दिक्कत? एक बात कही, जाई कागज पत्रवा निकाल लाई बप्पा के पेटिया में की, कुल अपन नामे कर लियो, हम जाके तोहरे घर जाके बस जाई। देखो, हम तोहार माने अबे कुछ समझित तमझित ना है, समझो? बप्पा कुछ ना बोले थे, तू के हो बोले वाले? बप्पा, और ज्यादा ऊ है ना, तो तोहरे को बहिन हुए तो अदला बदली कर लो, हम वहाँ जाके बस जाई, जैसे तू ही आए हराम के खातो, हम वहाँ जाके हराम के खाई। हम जुतवा निकाल मारब अब्बे हरामी सारे। जुतवा निकाल के मारी है, आज दिमाग खराब, सीधा तू मार के आज के आज चला जाओ, हम ना जानते। हम ना जाब भैया, एक महीना से पहले अब ना डोलब। एक ना दो, आज की तो तू जाबो कि तो हम जाब, ठीक है? बप्पा का अपने लइके जाबे हम। देखो, बदतमीजी ना करो, समझो ना, तो एक तमाचा मारब, लौट जाबो, छोट हो तो वैसे रहो। वैसे ना वैसे है, हम बप्पा के बुलाए थे, ठीक है? बुलाओ। हे बप्पा, बप्पा हो, हियाँ आओ यार। का होइगा यार, कान खाए हो? ये कहते ना जाबे। ये ऐसा ना जइहैं भैया। तब क्या दे? उहू का खेत, उहू का खेत। ठीक है। जिलेबिया रे, यहाँ आओ। जब इनके नाई बुद्धि दे दिहा है कि इतना काम काज काहे हमसे करावा जात है, अपन इज्जत हम बनाए रही, चला जाई घरे दुआरे। इज्जत बना दिए, बेइज्जत भया तो वो इज्जत बनाई। हराम के खाए मिलत है, बस काम का हो। यहीं देखत है, बाउंड्री मारा है, क्यों देखत तो है ना। ए भैया, यहाँ दे आए, एकर हाथ पकड़ लो, चला जा सीधे तुम मार। भैया, हाथ जोड़ी थे, अब जाओ अपने घरे द्वारे, गाँव भर में नाक कटाई लिहो, सबे कहा था मने यस पाऊ नहीं होत है कि 1.5-2 महीना एक टिकिन जाए। चल रे चल, घरे चल। तोहरे चलते हमार नैहर छूटा जात है। छूटा ना जात है, अब छोड़ दो, ठीक है? तर त्योहार के दिने तू दिखाना पड़ी, जो हमार शादी ब्याह लाग जाई, तब तू हमरे घरे आए, नहीं त्योहारों का आ जाए तो एक त्योहार छोड़ दूसरो त्योहारों का रह जाए। सही है। बेइज्जती करवा चाह रहे, चलो। चलो, भैया, चलो। हाथ जोड़ी थे अब। हाथ का जाए दो। बेइज्जती का नाई डरात है। सही हो। मंगल भवन अमंगल।